ये बहुत परेशान है हम। साला एक ही दबा, साला हमके बिलऊ ना देत बा। सार न कमाए जात बा, न धमाए जात बा, सार हमरो सब रोक देहे बा। अब जिए के रास्ता कुछ बचा ना है भैया, यही में देखी कुछ जुगाड़ करी, बताई। कौनो मोटवा डार हेरी सारवा, लागत देह में काम होए ना हमार। ए, रुका हो, रुका, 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 ए, रुका, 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 रुका। अरे यार, इनका देख ला, ई का करे जात बा? ए, रुका यार। ए, ए, का भाई होता यार? हाँ? का रुक जा यार तू। ए, सुनो यार, ए। ओए रहा तू यार। सुनो तो। सुनो यार, ए। अरे यार, तू जा यार, अपने घर जा यार। अरे यार, तू जा अपने घरे यार। अरे सुन जा यार। अरे हाँ, दिमाग खराब बा यार, तू जा घरे अपने। जा यार, तू घरे अपने जा यार। जा यार। यार, हाँ यार, का बताई एका हम? अरे रुका यार, अरे छोड़ा यार, छोड़ा यार, छोड़ा यार। रुक जा यार, हटा यार। अरे यार, छोड़ा, छोड़ा यार। अरे यार, छोड़ा यार। का भा, का बतिया है यार, बताओ। अरे यार, हमारा दिमाग खराब बा यार। ए, हमा यार तू। अरे यार, अब हम जिए चाहत है यार। अरे का हमार गान में रात रहे, फांसी लगावे जात रहे, हाँ? अरे वो मतलब मरे चाहत है। अरे सार एकदम पगला है काई? यार पड़ोसिया हमार परेशान कर दे यार बहुत हमका। ससुरवा न मिले देत, न जा देत यार, सार मेहररुआ अपन छोड़ते ना यार, एक तो मिनट। तो परदेस गए रहा? चला आए बस, ससुरवा जात ना है यार। मतलब मेन दुख यह बा। हाँ यार, सार जात ना है, सरवा रतिये रतिये। का चाहत है? अरे कुछ मिल बांट के हमहू सब कुछ यार, हमहू सब बारे में सोचेंगे। हमहू सब तो आखिर इंसान है। अच्छा ठीक है, रुका, ओसे हम सुलह समझौता करवा दीन जाए। अरे उ ना माने यार, बहुत हरामी है। माने ना कैसे यार? अब कै दिन चली है वही? मनवा देबे? हाँ यार। तोका एक मौका देत ही लास्ट। हाँ ठीक है, लेकिन ये सब काम जिन करे। हाँ, एकदम बात कह के देख ले, अगर मान जात बा ठीक है। तू यहीं रुका। नहीं तो हम रस्सी ले आई भाई। नहीं, नहीं यार, रुका, रुका, हम बुलावत ही ओका। चला यार, चला, वहाँ पिपरक तरे पहलवान बाबा के लगे चला। चला, वहीं समझौता होए। हुआँ? हाँ, हाँ, पिपरक तरे चला। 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 हमारे आज सुलह करवा देते तो बहुत अच्छा रहा भाई, भैया। चलते भाई, देखा हम कैसे उनका हम लहाई। अगर भैया सुलह करा देबे, तब तो हम तोहका ही नया साल में बहुत बड़ा गिफ्ट देबे। सही? हाँ। जानता है? हाँ। सब तो दूसरे के मेहरारू पटाए हैं यार, चला समझवाई, का बताई हम यार। ए बाबा यार। ये का करी हम जंगलवा में यार? बैठा, तू ही बैठा, हम ओकर लिए का बताई ना भाई, देखे तो आए ना हो। अच्छा, जा देख। बैठा रहा। जा। बैठा रहा तू। पापा, पापा, पापा। अरे? पापा, पापा, हाँ? देखो, पापा ना फांसी लगावत है। भाग सारे नहीं के। कौन पापा एक बार है? जौन तू पापा बजरिया जात है ना, हाँ। मम्मी के साथे जात है। और तू चला जात है बजारी ना, हाँ। खेत वेत नहीं काम करता तो नहीं पापा साथे जात है नहीं, यार बोलने लगे। भाग सारे नहीं। हाँ, तो ये पापा। ये सुना बारे। वो नहीं फांसी लगावत है। अच्छा, तै जा घर में जाते देखी, जा, भाग। रुका यार, ओका फिर तू फोन करी, देखी बताई। Hello, hello. हाँ भैया। अरे फिर तू? हाँ, हाँ। अरे यार, कहाँ बाटे? अरे वो खेतवा में रहे यार भाई। अरे यार, आवा है, एक मिली फांसी लगावत रहन, बेचारे के समझा बुझा के बैठाए ही, आवा तू। अरे वो हमार बेटौना बताए, हम बगियो में जात है। बगियो में ना है, पिपरक तरा आवा, पहलवान बाबा के लगा यार। चला ठीक है, आवत है, आवत। हाँ, आवा जल्दी आवा। आवत है। का बा भैया? आ गया हो? हाँ, आ गया, का भा? चल आओ, वही मेड़े बैठा यार, बैठा। चल। बताई। बैठा। का हो? यार, वहू देखत हा, फांसी डामर माल लगावे जात रहन है। कहाँ है मेहररुआ तोहार? मेहररुआ हमरे घरे है यार। मतलब मेहररुआ तू अकेले यहाँ? और का, 10 जने रहब का? अरे यार, उ तो हमका जान पड़त है कि दुइ जने से बा मेहररुआ तोहार। क्या मारा यार? अरे यार, बताओ ता बेचारा, फांसी डामर लगे, तू कहाँ रहत है? तू अरे, तो हम घरे रही। तू निकर जात है परदेस। परदेस न जा तो कमाब का खाब? तब फिर तोका कुछ पता ही ना है ना। देखा, फालतू झूठ जिन बोले, हमार मूड न खराब करे। मतलब तू पक्का जानता है कि मेहरारू को अकेले यहाँ? और का? हैं? और का? तो कहा, जैसे तोहरे जानकारी ना है ना, लेकिन तोहका का लागत है कि करे है? देखा भाई, मेरे मेहरारू विषय में उल्टा सीधा जिन बोले बस। अब हमारा हो तो मूड खराब। ठीक है, हम मान लीन अगर ना करे हो, लेकिन भाई समझ ला, ओसी पटी है मेहरारू तो है। यार माँ बेटा नो सरवा इसे कहत रहन यार। ना? कहत रहन उन्हीं के साथे पे बाजार हाट सब जात हिन। हाँ, तो फिर सारा सब जानत हाँ, तू कहत है करे ना है। ना, हमका विश्वास ना बा यार। हैं? हमका विश्वास ना बा। तो यार, कैसे तोहार लड़किवा कहिस? पता ना है कैसे कह दे, मऊ खेत में घास उचारत रहे यार। हाँ। हाँ। तो चली ओसी पूछा जाए, काहे फांसी डामर लगावत है? यार, ओका देखे के बाद हमार होत मूड खराब। हाँ, देखे मतलब भाई, तोहार मेहरारू का है ओसी चक्कर। जब तू सब जानते हैं, ये बात सही है, ओका हमहू जानता ही। हाँ, तो फिर? भाई, ऐसा हम होए न देब, जानता है? यार, काहे गरमात है इतना? का गरमात है का? उठा हियाँ से, चला, वहाँ बैठा। कहाँ चली? जगह सही ना, उठा। चला, वहाँ बैठा, वहाँ बैठा, आवा। हियाँ बैठा। हियाँ बैठा। पूरा गाँव जान रहन थे यार, हम सब एकदम परेशान हो चुका है। अरे यार, जाने दे, ये सब चलत रहा थे यार, जानता है, काहे गुस्सात है इतना यार तू? यही तो बस जानता है, लाइक ऐसे कूना खोपड़ी के फोड़ डावे का सही हो। अरे यार, लागत है हम गलत जगह बैठ गए, लेकिन गलत धरा यार, फोड़ डावे। धरा है कहीं। चला उठा हियाँ से, हो हुआँ आवे चली यार। यार तू कहाँ फालतू लोग अरे चला, वो हुआँ आवे बैठ जा यार। हियाँ बैठा। जानता है? हाँ। यार, ये दुनिया में कुछ है ना, वह देखत हा उनका, ये इसे करत रहन, मेहरारू मार रखावत रहन है, आखिर में अपना निपुर गया ना, मेहरारू अब कुल टहरत गया। का चाहत हा? अरे यार, उ बा कम से कम तोहरे आए गए कतौ, कम से कम देखभाल त करत बा, तोहार लड़किया बच्चा के मेहरारू के तोहरे स्पेशल ध्यान देत है। ठीक है, उ रुका रहा, ओका हम बोलवावत है, समझ ले कि मैंने। चला ठीक है। हाँ, रुका रहा, बुलवा देत है। ए बे, हे। हाँ। चल, यहाँ समझौता करा दे, चल। माने कि नहीं साहब, माने कि नहीं? अरे माने, माने, चल। माना बा? माने कैसे न बे? चल, हम बैठे थे, सब बतलाओ, मनावा ओका। हाँ, बैठ के मनाओ कैसे ना। और हम आओ, बैठा यार। का हम, का बताई हम? या लिया आया यही, और दोनों जने आपस में समझ के रहा, जानता है? आ का हमा कुछ करे के बा? मान ला तू ना रहता तो ये सब देखभाल करत है, लड़किया बच्चा मेहरारू लिया का उपजा विहेद करत है, सब तो है। देखा भाई, अब मूड हमारा खराब जिन करत है। अरे यार, शांत रहा। मान ला, कबो कबो ही बेचारू बता देवा कर, आपन जे काम शाम कई लेवा करे। हाँ भैया, हाँ, हाँ, ये। भाई, इनका सरक मारा। अरे तू क्या यार, बड़ा भाई, शांत रहा। जान ले, हाँ। तोका बताए ना, देखा था हियाँ अच्छे अच्छे कैसे ऐसे हो जाता है। तो का करबे, अब ठंडी संडी बा, पार हुआ कि ना हुआ, कम से कम बा अपन देखे ताके रहे। अबे भैया, परोक राती करे दवाई दवाई के लाई हो। बतावा, इतना तो हाँ हेल्प करत है बेचारा। अब हम रहबे ना, हम तो आजे तो अउबे भाई सुबेरे। हाँ, तो मान लो तू चला जात है, ठीक बीमार होए, तो के देखे? तू अबे हमें परदेस से देखे? अरे बेटवा है माँ देखे यार। अरे यार, बेटवा इतना बड़ा बा, का देखे? बेटवा संभाल ले। देखा भाई, तू बहुत गलत बोलत आ दुनिया नहीं, में। बात समझा करा यार, सब समझे के चाहिए यार। सही कहा था। हाँ, बैठा, बैठा, बैठा। कहाँ घूमत रहत है यार, और हुआँ जानता है? हाँ। अरे हफ्ता में जनता यहाँ अपन एक दिन इतवार, इतवार के एक बेचारे का अपन कैदा समझ लेवा। हाँ भैया, हाँ, इतवार के चाहिए। ठीक है? चलो ठीक है। हाँ। आ हमका सोमवार के चाहिए। बस हार नहीं। अरे यार, समझा करा यार। अरे यार, ले। अरे यार, सुना यार। जा यार। तो यार, आज हमार काम खराब कर दिया, सोमवार सोमवार कह के, पता है कहाँ चला आया तू। हम कहा था ये, हम सोमवार के, हमका का पता रहा? अरे जा यार, हटा यार, पूरा काम अरे यार, हम सोमवार से करत रहे तू यार। ये आवा यार, ये आवा यार। अब जाते फिर से बंद। अरे यार, पकड़ा यार, जात है फांसी लगावे यार। पकड़ा ओका यार, पकड़ा, का बताई यार। तू यार सोमवार सोमवार के खराब। अरे यार, अरे नवर जी भी आए हैं। अब यार मानत नाहीं है, का करी बताओ। तू यार एतवार के हम कहे रहे, सोमवार सोमवार के हमार काम खराब कर दिया है। अब यार का करी यार कि बस सोमवार हमका चाही तो चाही, लेकिन बतिया का है? यार हमारे से प्यार मोहब्बत वाली बात रही, मिले वाली बात होत रही। अब तो हमका एका का पता कि तू सोमवार के मिलबे कि एतवार के मिलबे, हमका एतवार के मौका चाही। अरे का चाही वो समझ लेवा करा। तो हम का बताई हमें का चाही हमका? अब बतावा ई चीज हमका। तोहार भला करे, हुआँ रसगुल्ला थोड़ो बटत रहन, मेहरारू बात रही यार, वो अपन लहाए रहन, उनके दुनिया समझौता करा दे, तू है सोमवार के मऊ खाबे। हमारे उनके औरत के साथ चलत बा चक्कर। अच्छा। वो समझौता होत रहा, संडे के हम जाब, बाकी वो जइहें। आ तू आज सोमवार सोमवार मांगत हव हमार। हम तो जानत रहे यार, हमको पिए खाए वाली बात यह है कि सबको पिए खावा जाए, ओकरे बाद फिर सब कुछ सोमवार को हो जाए। दे यार, काम खराब कर दे। थोड़ी ना तू यार, एतवार, सोमवार मांगा। का बताए, हमार मूड गरम हो तो भाई, आधा उठाओ, हम दोनों जने खून अब। ले। खून भी दिला, हम जाते वैसे लटक जा। जा सारे मर। जा। जा। ए, नहीं। बताओ, अगर सब चलो ना साथ देता है सारे हमारे। अब कैंसिल कर देती है, बिहान देखा जाए।